एक और शब्द है ओमा, ऊ है अकंपन। अब अकंपन के जिक्र आवत है बालकांड मा और लंका कांड मा, दूनों जगह आवत है। तो बालकांड मा तो एक ठो दोहा आवत है, जोने मा वो कहत हैं कि कुमुख अकंपन कुल सरद और धूमकेतु अतिकाय। अब ई बालकांड मा ई कहाँ आए किस्सा कि इतना बड़ा बड़ा जोन केहू के मुँह टेढ़ है, केहू के नाक टेढ़ है, केहू बहुत भारी है, केहू के दाँत एकदम बिजली अस चमकत है, केहू ओमा बहुत मोट है, और केहू ऐसा है कि जेकर लाइन पर तो केहू हिलाइन न पाई। तो ये सब राजा के वर्णन होए, जोने समय सीता स्वयंवर होत रहा, ओमा ये सब आए रहे कि ऐसे ऐसे राजा आए रहे कि कुमुख अकंपन कुल सरद और धूमकेतु अतिकाय। तो ई तो एक है। और दूसर एक ठो लंका कांड मा जोन जिक्र आवत है, ओमा, अच्छा, संजोग से ई जोन जितना पाँचों नाम है, ई लंका के जोन रावण के सेना रही, ओके बहुत बड़ा बड़ा सेनापति रहे। तो लंका कांड मा एक उल्लेख आवत है, वो कहत हैं कि अनिप अकंपन अरु अतिकाया और विचलत सेन कीन्ह इन्ह माया। कि ये जोन अकंपन है और अनिप है और अतिकाय हैं, ये सब तो जोन हैं बहादुर हइये हैं, भारी भरकम हइये हैं, बहुत तगड़ा योद्धा हैं, लेकिन वहू के ऊपर इनके साथे माया जुड़ी है। वह माया से बहुत कुछ कइ लेत हैं, वो समझ में ना आई इतनी आसानी से। तो एक संदेह जैसन प्रकट करत हैं बहुत लोग जोन राम के सेना मा हैं। लेकिन वो गोसाई जी कहत हैं कि ई जोन वर्णन है, ई वर्णन वह राजावन के और सेनापतियन के नाव लेके लिए वह इस्तेमाल कीन है। वो दूनों जगह बालकांड मा ई तो नाहीं मनई कह सकत कि रावण के जितना रहे ये अकंपन उकंपन सब हुआँ गए रहे, धूमकेतु गए रहे, अतिकाय गए रहे, लेकिन जोन लंका मा जब युद्ध होए के भय, तब तो ये सब रहबे किहे।